है चाचा मिल गया है, देखी का करता है। चाचा, का हेरता हो? जाने ना भैया। हाँ? कलिया दयू बरसिन है, गरजिन है। इतना जोर जोर से गरजिन है। तो हम सोचन कि जाई नहरिया में निकरा होइहैं भुइफोर। तो गरजे भुइफोर निकरा था? हाँ भैया। ऊपर से गिरा था का? नहीं हो, धरतिया फाट के निकरा था। धरतिया फाट के? हाँ। धरती फाटे कैसे निकली भुइफोर? अरे बड़ा बढ़िया ओकर भाई सब्जी नहीं खाए हो। होत कौन में रहा? भैया ऐसन होत है कि जैसे मने बकरा फियल है। बकरा फियल है? हाँ। बकरा छोट निकरा था का? तू ना जान पायो। हाँ। कढ़िया में जब बनत है, तब ई जान लियो ई बकरा फियल है। बकरा फेल हो जाता है। हाँ। तो ई कौन में फेल होत है? जैसे मने खाए लागो खानवा के संगरिया, थरियो में आई के तोहरे। हाँ। और तू रोटिया तूर के जब मुँह में छोड़े हुई, तो रोटिया बगलिया जाई। हाँ। पहले उहे दतवा भिड़ी। हाँ। और ओका हरिया हरिया छटकी और गट दे लीले परी। जिंदा रहा था? जिंदा रहा था मर्द सामी, करहिया में मर मसाला परत है। हाँ, तब वो बनत है। अरे, बड़ा बढ़िया होत है। मने वो रियंगत है, चलत है जमीनिया पे? कही तो है मर्द सामी, धरतिया फाट के ऐसे मुंडी निकरा था, मुंडी। इतना बड़ा बड़ा मुंडी रहा था। वो तो कुकुर मुत्ता हुआ। बा यार, कुकुर मुते रही हरिया वरिया दौड़ दौड़। अरे, कुकुर तो कहूँ मुत सकत है। तब यहाँ, मने कुकुर मुत्ता है जामी यार। तू यार, हमार मुंडी वही में रहा था। मारे दिन खराब कर दियो मर्द सामी। हाँ यार, हम हेरत है। जा यार, अपन काम करो। चाचा, पा हो को कि नहीं? यार, नकचान है, हो सकत मिल जाए। अच्छा, नकचान हो। हाँ। ओ यार, मारो काम खराब कर दियो। वो हम हेरत है। मने एको दिन यहाँ पाए रहो कि नहीं? अरे बाबू, हर साल यहाँ निकरत। अच्छा। हाँ। काहे परेशान के धइ दियो भैया? न खाबो न खाए देबो। कच्चे खा लिया था? दा मर्द सामी लेके जाब घरा यार। अच्छा, घरा ले जाबो। हाँ। तेल बुकवा लगेबो तब बनैबो। अरे तेले में परी, बुकवा नाई लागत। हाँ। मने उ लड़का हुआ। अच्छा। बात करत हो यार। तेल मसाला? हाँ, तेल मसाला। अच्छा, अच्छा। ये कुछ परत है। और बढ़िया प्याज के तड़का दियो। ओकरे बाद में तब होठे धरे हेठे जाए। मुँह से खाए के परत। अच्छा, मुँहे खाए के परत है। हाँ। और कोनो रास्ता नहीं खाए का? अरे खाए वाला रहिए तो ये हुआ यार, तू हूँ यार, हुज्जत करत हो यार, बात करत हो। देखत हो हम आई, जौने काम में शिकार करे आहो? हाँ? शिकार? यार शिकार हुआ ई? हाँ, और का हुआ? यार बाबू तू, भैया तू जाओ। हाँ यार, हम हेर दियो। काहे हमरे रहे पावत ना हो का? अब ये हुए, हेरत रहन तू यार, मारो मार दिमाग खराब कर दियो। हाँ। अरे तो दिमाग सही कह के हेरो। अरे बाबू, काहे ना मैं हेरे देतो यार। अच्छा, हेरो, हम देखी थे कौन में। हाँ, हेरत आई। हेरो। अब पाई जाब तो चिल्लाबो ना कियो। अरे तो पाई जाओ तो अपना ना चिल्लाओ, हम तो देखते हैं। हाँ, बस ऐसे देखा कियो। हाँ। हाँ, पाइब ना पाइब तबो ना चिल्लायो। अरे पूछब नहीं। यार ताई देखो भाई, मारो बर्बाद कर दियो हम। अरे कौन ऐसन चीज हेरत रहे हो जौन बर्बाद करी? हाँ यार, नहाए धोए रहे हो आज? हाँ, नहाए धो तो आइत बा। पानी नहाए रहे हो? ये का ध्यान ना दिहन। जा यार तू, मने वो से ऐंठ के नहान रहे हो कि है यार ढकियल के नहान? नहीं, ढकियल कैसे? हाँ, तो वैसे नहान हो तो सही है। तो पनिये निकरा हुई ना? हाँ, पानी निकरा हुई। अच्छा। और जौन है ऐंठ के नहावा जाता है, उसे का निकरत है? अरे बाबू, ओका ना पूछो, ना पूछो। हाँ। हाँ। क्यों मूत के भर दिए हो, तब का करो? हाँ, यो बात सही है। हाँ। तो यानी ऐसे हिला हिला जौन नहाया जाता है, वही से नहाए। हाँ, हिला हिला वही से। वो शुद्ध पानी हुआ। वो शुद्ध पानी। अच्छा। हाँ। तो यार, चाचा पाओ ना एको, कैसे काव ले जाओ घर? वही नाता तो यार, हूँ परेशान है यार। काव बताए यार, को समझ में नहीं आवत है। तो यहीं भर निकरत कि और कहूँ निकरत? अरे और जगह बा यार, कुल जगहिया तुम्हें दिखाई दी दरिया? ना दरिया कुल जगह ना दिखाओ, अपना देखे हो ना? हम अपना देखे है दरिया। तब ठीक बा। हम अपना टुए टुए हेर लिया। आ यार, तू यार आयो, परेशान कर दियो यार हमें। उंगरियावे के पड़त होई खरा ना? अरे बाबू, हमें हेरे देबो, हुज्जत करबो हमें। अच्छा, हेरो, हेरो, देखी हम कहूँ हेरत हो। देखत हो, हम हेरत है। हेरो, हेरो। मिल जाई तब्बे कहो। अच्छा। यार, कान के कर मुँह देख के मुँह चलन। एक तो हो, वह रही लमगोड़िया। वह हो सकत है, वह मुँह देखे ना। लंबा खर खा के चला हो। ना बोलो, ना बोलो। काहे बोले को हेरा जात है का भुईफरवा? यार, हमार दिमाग में बैठ जात। अच्छा, ध्यान से ना हेर पउतो। खलमा जाई उतर के देखी पनिया में कहाँ हेरी। मारे यार, हमार दिमाग खराब कर दियो। का बताई हो? ये ले आए रहे नहीं ना। जहाँ देवो को खो वहीं हेरो। अरे यार, वो लेके बैठी हैं। अरे हाँ, यो बात सही है। नहीं सुने रहेन हम, देवक जहाँ रहती वहीं मिलत। बसवा कोठिया में रहत है। अरे यार बाबू, हम यार मने भन मानुस वो का कहतीन वो का, चलिए हम हेरी अब। यार वो नहीं देबो यार। मूजक जुट्टम रहत है। ये कुल जगह निकरत है। तू यार पकाए देता हो, मैं पकाए देता हूँ एकदम। अरे अब होई गया तब का हो? अरे यार का होई गया, हम खाओ। का तो पकाए दिया तो हो, तो होए तो गए, अब का पकाए दी? अरे यार भाई पाए नहीं है, नहीं तो हम ई कहत है कि बाऊ होई गए, होई गए, अब रहे, शांत रहो। अच्छा, शांत रहे कहत हो। हाँ। हम ये कहत पकाओ तो होई गए। हम यार तुमसे दुखी होई गए यार। कि अपने आप से हो? हम अपने आप से नाई है। मारे दुखी कइ दियो हम। कहूँ देखो चर्र दे भाई। फाट के निकरा? यार गोड़वा के तरह दबान है यार। अच्छा, अच्छा, गोड़वा के तरह दबान। हाँ, कहूँ चर्र दे भाई। जैसे चर्र मर्र जैसे गनवा गावत है। अब गनवा तो हम नाई सुनेन। तब का तुम्हें पता है? मुरई पता बा कौन मेर होत है? मुरई कौन मेर होत है? उज्जर उज्जर होत है। ठंड होत है कि गरम होत है? अब एका तो ना जाने, हम कहो ओका हाथे से पकड़े नाई। हाँ। हाँ। जब ना जाना करो तो ना अंगुरी करो। हाथों से कहियो मुरैया पकड़बे नहीं, कहियो जाई नहीं पान ठंड है गरम है। अच्छा, ये अपना कहियो पकड़े हो? यार, हमार चोदक ना सिखाओ। बात करत हो यार। ये बात हो यार। निकल के दुआरिया का करिए? अब नाई पाइब, अब हम नाई पाइब, करकच होई गए। अब नाई पाइब, पाव वाला रहे ना। पौही वाला रहो। पौही वाला रहे, लेकिन अब पाइब नाई। तब? कौनो हथियार लाए ना हो खोदे करती। अरे मिल जात तो ऐसे पकड़ के सर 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 ही चीज। तेल लगाई के? तेल लगाओ बाय हमार दे। वैसे ही निकरत है। वैसे कैसे निकली? देखी तो सब तमाम दुअरिया जमीनिया सुखान बा, ऐसे सर, ऐसे पकड़ के ऐसे, ऐसे तिनका भर हिलाओ, ऐसे ऊपरा, ऐसे सर दे, ऐसे चला आए। जाने हो? ऐसे धरा रहा था का ऊपरा? अरे बाबू, हमार दिमाग को एकदम मारो नसिया खराब कर दिया हो। पुर्जो, पुर्जो अलग कर दिया था। इतना ढील रहा? पैबो ना चाचा। मने स्क्रू लगाए है दिमकवा में, ढील रहा, परेशान कइ के धइ देता हो। आज वो अपन काम करे रहा, अपन कामे जाओ। ये देखे यार, कोनो भुईफरवा हुआ था। यार, जब हम खोद के लेके आए तो तुम्हें आज जरूर जनाई। आप देख लियो। भुईफोर केउ देखावत ना, चोरी चुप्पे बना के खा लिया था। एक बात इहो है, वह आदमी के नाहीं देखाई जात, जे नजर लगाई दिया था। तो हम नजरिया थोड़ी है। तो कोनो भरोसा बा? मारा ही नहीं आवत हमरे। अरे, तोहे मारे नहीं आवत नजर? बस मारी जात है लाठी डंडा लेके। तब कैसे मार जात? आँखी से मार जात है? खाली ऐसा कि ताक दिया थी। बस। पेड़वा सुखाई जात है हो। हाँ। और का? वो कौन में नजर रहत है? अखिए वो हुआ है। तो कौन मेर देखि जात है, झुराई जात पेड़वा? कौन मेर देखि जात है? अरे यार, तू हमार मारो दिमाग का दही बनाए दियो। अब का करी अब? आओ, तू हम समझाए दी तू है। समझाओ। हिंदी भाषा में। हाँ, समझाओ, समझाओ। जैसे मान लियो, कहियो नाहीं देखे हो। हाँ। और जियरा तोहार हौसला में होई जाए कि मिल जात तो हमहू खाइत। कौन चीज? मने वह चीजिया। अच्छा, चीजिया? अरे हाँ, वह जौन समनवा जौन लेके आए। अच्छा, कौनो सामान? कौनो सामान भाई। तो तोहार अंदरवा से जियरा ही कही हम मिल जात तो हमहूँ खाई ली। हाँ, नीक चीज रही तो मैं ललचावे करी मना। तब जब नाई पइबो ही, तब उ कुर्छ के चला जाबो। और उ जौन पाए रही, बनावत रही, तो ओकर पानी होई गए। अच्छा। हाँ, बेकार होई गए। ओमहा कौनो स्वाद नाई रही। खाली देखे। खाली देख दी। अब ओमहा जाओ, झराओ, फुकाओ, तो हो सकत है कि बनाए बनी जाए। नजर इतना खराब चीज हुआ? हाँ, नजर। तो सबका ऐसे ताको जा सकता, तब काहे नहीं केहू झुरात, केहू कौनो दिक्कत नहीं हुआ? अरे यार, आदमी आदमी का अगर जो ढंग से देख ली, कोनो पहिर ओढ़ के जात बा, और ओका देख ली कहीं, अगर बाई चांस हम्मे मिल गए हो, तो हम ही पहिर लिए हुए। मने नियत के बात है। नियत, हाँ, नियत। नियत के बात है, नियत खराब नहीं होए के चाहिए। यही नाता कहती, नहीं, नजर खराब। अच्छा। हाँ। नजर नहीं, नियत खराब। हाँ। नियत खराब रही तो काम बिगड़ जाई। बस वह बात ही है। अब समझ में आई गए? तो सही नियतिया तोहार रहा नहीं, हमें लागत ही नाते भाई फरा तो मिला नहीं। अरे तू हमरे बारे में कैसे तू जान गयो? अब पायो ना तो कही। तो मिल गयो पहले, मुँह कान केकर देख के हम चलन। दूसरे अपन मुँह दिखाई दियो हम। सुबह उठ के केकर देखे रहो? केकर मुँह देखे रहे? मुर्गी मुर्गा रहे, दू ठो चरत रहे। मुर्गी मुर्गा मुँह देखत सुबेरे? हाँ। कौनो नीक मेहरारू के मुँह देख के आओ। तो कैसे जाए जनाई दी कौन नीक मेहरारू आवे, मजक आवे? जौने जानो कि परती आओ ना, कि जौने देखे तो हर दिन सही जाए। परती आजकल नाई है कहूँ, अगवारे पिछवारे सब गन्ना में बोए है। हाँ। अरे उ नाई कहित बा। हाँ, कहा तो परतिया में आवे। परतिया में नाई बुलाओ कहित बा। हाँ। अरे कौनो मेहरारू देखो सुबेरे, हाँ। और देखो दिन ओकर सही, अपन दिन सही जात है कि नहीं। अच्छा। अगर नाई सही जात तो दूसरे मेहरारू देखो सुबेरे उठ के। अच्छा। अपने के बिल्कुल ना देखो। हाँ। तो उठ के जाई दूसर मेहरारू देखी आई। हाँ। और जाई तो दुई डंडा पायु जाई। नहीं। बाई चांस वो बैठी है, काव करती है? चेहरवे भर देखे कहित बा। अरे हाँ, तो मुँह देखाई नहीं लागी। वो आवे लागब। फ्री में वाला। फ्री वाला मर्द सामी, तब तक केहू दूसर केहू देख के चला गया, केहू दूसर देख के चला गया, तो का बचाओ माँ? अँखिया मीजत उठो, वही घर पहुँचो। अँखिया मीजत उठी? और आही में कुआँ गढ़ा हो, ओही में बाहर आए परी। नाही। हाँ। अरे निचवा ताका की हो। अच्छा, निचवा ताकी। हाँ, एक अँखिया खोले रहो। एक अँखिया खोले रही। तो कै आँख मूने रही? अब जैठू हुए, कै आँख तोहरे बा? अब दुइये ठौर समनवा बा हमरे। तो का तो अँखिया, एक ठो अँखिया दबाए रहो, मूने रहो। अरे नेतिया सही किहे रहो, और कहो। ए यार, अब हम पाइब वही ना अब। चलो, जाते अब हम घरे। अच्छा। अब हमरे बस के नाई है। हाँ। फिर भयो? हाँ यार, मर्द साहब, भिजकुअर मिल गयो। ये मेर मिला था तुहाँ। कहाँ पाइब हम? ये मेर हेरे आवत हो, नाई पौते हो? नाई पाएन हम। तब कहाँ जाबो अब? अब जाते हैं हम दूसरे जगह पर, वो वहाँ ना आयो। हाँ। नहीं जाना हो। हम वो अगले मेढ़े पे जाते हैं। 2500 वाला के दिया था, जो यहाँ पे कितना साफ बा, हाँ। उसको लैट्रिन कर दिया। चलो। तो आपके धीरज के मामा। अरे, है ये नहीं है। जाही लाई नहीं बा। हेलो, बंद करो। नहीं हो, बस। तौ की आई। हेलो, पकड़े रहो, अच्छा, चला।